बाबू। हाँ भैया। आ गया बेटवा? हाँ बाबू, आई गए। कहा तो बरनीवा मिले कि नहीं? कहाँ मनई मिलता है बाबू, गाँव में चीह मची है, लगोहे तनी भरदराई गया है ना, दिहाड़ी पे एक्को मनई नहीं मिलता है, उन्हीं ठेका वाले मिला रहे हैं। तो ठेका वाले से बतलाने नहीं? बतलाइन, कहा तोहे 1500 रुपया बीघा लेबे, उचार दिहे बेरनिया। तो चल ठीक है, उनसे बतला लिया, बेरनिया उचरवा लिया। अरे बाबू, है 1500 रुपया ना लेइहैं। फिर? औरो व्यवस्था उनका चाही। और कौन व्यवस्था करे के पड़ी? अरे वो कहत रहे कि सबेरे जो उबे त हमका चाय पकौड़ी सबेरे। हाँ। और दोपहरे जो ना भरपेट भोजन कहे करावे के पड़े। अच्छा। और संझा कहीं जो छुट्टी होए ना तो एक एक ठी पैंसठो मांगे हैं। तो दारू? और का बाबू? चला ठीक है। अच्छा, लगवाहवा तो देखे है कि नहीं? लगवाहवा तो बाबू जान ले कि ऐसा है तो पुट्ठा हाथे नहीं धरे देते हैं को मेहरारू। वो इनहू से चार हाथ आगे हैं, कहत हैं 2000 रुपया बीघा लगवाही लेबे। हाँ। और ओकरी बाद दोपहरिया में चबैना। हाँ। और संझा कहीं जो ना कहत हैं लिम्का, कोका कोला, ठंडा पियावे कहत हैं। अच्छा, ठंडो पी है। और का? हे बेटवा, हाँ? जैसे सबके परती परा है, हाँ। वैसे अपनो परती परा रहे। हाँ। जानता है? हाँ। अब धान वान लगवाए डपावा जे चलाओ चली। वह मऊ सोचत ही बाबू, रहा दिया सारे के लगवावे का, जब मनई वनई मिली है देखा जाए। हाँ, नहीं मोल खरीद के खावा जाए बेटवा। हाँ, वह होबे करे। चला।